ए रे। हाँ बाबू। सब ते अरहर काट ही जाए, तू पहुल के सोवत, अरहर ना कटब्या? काटब, चलते ही काटब। चलो, जा रे, अरहर काट के आओ पहले। और चला, चला। अरहर काट के मिले, चाहे वो महीना आवत आई हम। भा भिनसार तू इहे बस अरहर काटा, गेहूं काटा बस। ओता काट के जल्दी लगता, पानी देखता, चढ़ता है, लोट बरसता है पानी। ठीक है, जाते हाँ, हैं। ओता जा काट के आवा। ठीक है। हमहू आवत ही नहीं काटे, लेकिन बिना काटे आया ना। यही ठे रख देत है, अब चलते सोवे, इतना काट दे, यही ढेर बहुत कट गया, चलते कहीं सो ली यही ठे। अरे बाप रे, बहुत अच्छा नींद आवत है। यार, देखा था तो इनका अरहर काटे पठाए तो एक सोवत है। अरे बाप, किया भाई, मार तो दे। अरहर काटे आवा ती न सोवे आवा रे। तनी के सो ले हम। ढेर दोपहर होई का? 12:30 बजत है तो न सोवत है। अरे ऐसे? ढेर काट दे, देखता बाबू, हुआ से लेके इतना काट दे, ढेर काट दे, चाल ठन तम सारे तू। और कितना काटे? एकदम ना रहते यार, सारे तू और बात तू नहीं आया कर। कमा जाए का, कमा न जाइए, हुआ न जाइए। आवा अन्ना पहुल से सोवत है। अरे बस। रतिया में का करे रहा तू? रतिया में बहुत मच्छर काटत रहा, नींद नहीं आई रही। बहुत मच्छर का भर ले सहन न ते, भर ले, और सीधा फरक जाया निकलते। ठीक है, आप या तो जाते हैं। परदेस जा सारे ना। ना, हम परदेस ना जाबे। नरक चले यहाँ सारे, तो हम ही तो करे पर। यारी चाही साथी तो काटत, ये यारी के यहाँ आवा हाँ। अब नहाए धोए यही तो यही गोहेन सारे तो चलावत हाँ। अब चला भियान काटा माई थे। आज बाहर जाम।